अंधेर नगरी राज्य में? हाँ। सब कुशल मंगल है? सब सुकल मंगल है, एकदम सब खुश हैं। अरे सुकल मंगल ना है, कुशल मंगल। हाँ, उहे कुशल मंगल। हाँ। अरे महाराज, हम बड़े संकट में बाटी। ढकेलू क दीवाल गिर गई, हमार छेड़ी दबाई गई, आप इंसाफ करई प्रभु, दुहाई सरकार। शांत रहा, शांत रहा, शांत रहा, अरे शांत रहा। शांत रहा महाराज, दरबार में आया, सब इंसाफ होइया, शांत रहा बस। हम राजा गुड़ गोबर सिंह ही। कौन राजा ही? गुड़ गोबर सिंह। हमरे राज में केवल इंसाफ होए। ए सरकार, हमही गुलैची महतो। अच्छा। ढकेलू के दीवाल गिर गई, उही छेड़ी हमार बान्ही रही बगले, हमार छेड़ी दबाई गई। सरकार, आप इंसाफ करई, दहाई। इंसाफ होए, इंसाफ होए। ए सिपाही। हाँ महाराज। यही लागे ढकेलू पगलावा, उनका सीधा सूली पे चढ़ाव, सूली पे। हम इंसाफ करब। जाई महाराज? जा जल्दी से पकड़ के लावा ढकेलू का। तू घबरा जिन, या अंधेर नगरी के राजा ही गुड़ गोबर सिंह। हमरे नगरी में केवल इंसाफ होत है, इंसाफ। दुहाई सरकार की। खुश रहा, खुश रहा। का महाराज दरबार में? अरे महाराज, हमसे कौन ऐसा बड़ी गलती होइ गई कि जो है दरबार में बुलाया जाए महाराज? चुप रहा। या हमरे अंधेर नगरी राज्य में केवल इंसाफ होता। तोहरे दीवार के नीचे गुलैची महतो का छेड़ी दबाए के मर गई। दुहाई। अब तोहका सूली पे चढ़ाउब। हे सिपाही! हाँ महाराज। ले चलें इनका सूली पे चढ़ाओ। महाराज, दुहाई महाराज की, सुना। ले जाई। पहले सुना महाराज, पहले सुन ला गुरु महाराज। बतावा। बात राजा, हमार कुछ गलती ना, हमार गलती बा मिस्त्री के। मिस्त्री का? मिस्त्री गलती जो है, सारा मसाला मिला के है, वहाँ पर हमार कौन गलती है? दुहाई सरकार की। अच्छा, अब समझ में आए। कुल गलती मिस्त्री का है, जे दीवाल बनाए रहा। हाँ। अच्छा। दुहाई सरकार। ए सिपाही! हाँ महाराज। तू मिस्त्री के पकड़ के लावा। ठीक है महाराज। पकड़ के लावा, मिस्त्री के सूली पे चढ़ावे के बाटे। चला। चली जा। महाराज, हमरे साथे इंसाफ करा सरकार, दुहाई सरकार। इंसाफ होए, इंसाफ होए। हमार नाम है राजा गुड़ गोबर सिंह। का? गुड़ गोबर। हाँ, गुड़ गोबर सिंह। सिंह। हाँ, हमरे राज में इंसाफ होए। अब वो मिस्त्री के सीधा सूली पे चढ़ाओ, आ तहार छेड़ी जिंदा हो जाए। ठीक है महाराज, लेकिन एक बात बा सरकार। हाँ। आप गुड़ गोबर सिंह हैं न राजा? हाँ, राजा गुड़ गोबर सिंह, या अंधेर नगरी के राजा। फैसला इतना बढ़िया किहा सरकार कि जहिया वो चीनी होइ जाए, चीनी। अरे होइ जाए, होइ जाए, सीधा सूली पे चढ़ाई था। हम कारागार में ना बंद करी, डायरेक्ट फांसी पे चढ़ाई था। ये आए महाराज, ये। अरे बतिया कवन है? अरे महाराज, हाँ, महाराज। ये क्या है? मिस्त्री है। इनके तुरंत सूली पे चढ़ाई जा। अरे काहे महाराज, काहे महाराज? तोहरे कारण इनकर छेड़ी मर गई। अब तोका सीधा फांसी दिया जाए। सिपाही, फांसी चढ़ावा इनके। अरे महाराज, में हमार गलती ना रही दीवाल बनवे में। ते कुल लेबर कहाँ है यार महाराज? देखा महाराज, हमका सिलमिन कम देहन, मिला के मसाला ही मारा, हम जैसे पावे वैसे जोड़ देहे। अच्छा, अब समझ में आई। न तहार गलती रही, न उनकर गलती रही। एमे गलती चूना वाले का है। चूना वाले, लेबर वाले का। ए सिपाही! हाँ महाराज। इनका फटाफट भगाए दे यहाँ से। आ तुरंत चूना वाले के पकड़ लावा। ठीक है महाराज। जल्दी जा। जा, भाग जा। कहाँ ले जात हो भैया? महाराज का लाए। का महाराज, यो। ए, के यहाँ? नहीं, लेबर हैं। चूना वाले हैं? हाँ, चूना वाले। ए सिपाही! हाँ। इनका तुरंत ले जा। हाँ। तुरंत फांसी चढ़ावा इनका। फांसी में? गलतियाँ हैं महाराज, पहले हमका बतावा कौन। तोहरे कारण इनकर छेड़ी दीवाल के नीचे दब के मर गई। हम यार जनेऊ कसम खाई कहत हई, जनेऊ कसम खाई कहत हई, राजा साहेब, हम गलती कोतवाल जैसे जात रहे हैं गाड़ी पर से, हमका हड़कावे लागे, हम बालू लग, हम भुला गए सरकार, तो है सरकार। केकर गलती है? कोतवाल के। कहा था कि हम जात रहे, कोतवाल जैसे भुलाई गए मिलावे के। भुलाई गए। अच्छा। हाँ, सरकार। एकर मतलब अब बात समझ में आए हमका। सारी गलती कोतवाल का है। सारी गलती कोतवाल का है। इनका पहुंचाया एकदम। ए सिपाही, इनका तुरंत भगाए दे हियां से। आ जल्दी से कोतवाल पकड़ लावा। अरे तुरंत सूली चढ़ावा। अरे सरकार, एक दिन भगावा, कहीं इज्जत भगावा सरकार, हम मसाला वाले लेबर। अरे जल्दी भाग जा ना, सूली चढ़ाई दे। नहीं। जय महाराज। जय। हाँ, जा पकड़ लाओ। या कोतवाल आओ साहेब, आई गए। दुहाई महाराज की। सिपाही, हाँ। ये कोतवाल हन? हाँ, कोतवाल हन। ए, तोका नजर ना आवत बा? ई बतावा, तू शहर में कोतवाल है, तोहरे कारण इनकर बकरी दीवाल के नीचे दब के मर गई। हाँ। अब तोहका सीधा सूली पे लटकाउब। अरे महाराज। सीधा सूली पे लटकाउब। महाराज, पहले बात तो सुने हमार। कैसे हमरे कारण बकरी मरी, पहले बताओ, कैसे मरी हमरे कारण? तोहरे डर के मारी जौन चूना वाला रहा ना, चूना जौन कम मिलाए देस, वो चूना कम से दीवाल गिर गई, अगर बकरी मर गई। मर गई। अरे महाराज, हमका का पता, हम तो कैदी लेके जात रहे, हमका का पता को हमका देख, हमरे डर के नाते चूना कम मिलाए दें। कुछ नहीं, तोहरे कारण कुल भा, तोहरे कारण एकर बकरी मरी। सिपाही, हाँ। इनका ले चला पकड़ के सूली पे लटकावा। महाराज, ई कौनो इंसाफ ना है, ई कौनो इंसाफ ना है महाराज। हमरे आगे अच्छे अच्छे बोलती बंद होइ गई। हम राजा गुरु गोबर सिंह हई, एका जान लिहा कोतवाल, सीधा ले चला के पकड़ के। चला। पकड़ा इनका, चला तू हूँ। चला उठा। चला ले चला हुआँ सूली पे लटकावा इनका। भाई। हाँ महाराज। लेट जिन करा, फटाफट फांसी पे चढ़ावा इनका सूली पे। ठीक है महाराज। हाँ। आओ बे, चल। तो एकरे छोट परत बा। अरे महाराज, फंदवा एकरे छोट परत बा। फंदा छोट परत बा? हाँ। अरे कितना छोट परत बा? बहुत छोट परत बा। एक काम करा सिपाही। हाँ महाराज। इनका छोड़ा। हाँ महाराज। और ये जो खड़ा है, हाँ। इनका सब लटकावा। हाँ? हाँ। ठीक है महाराज। भाई सरकार की। आवा, चल। अरे यार, एकरो फंदवा छोट पावत। ए सरकार। का? एकरो फंदवा छोट पावत बा। अच्छा, तो एक काम करा, उनका छोड़ा, दूसरे के देखा। ठीक है। हाँ। जा तू हो, तार छुट्टी। हाँ, हाँ, लटका ए, इनका लटकाई ना। हाँ। एकरा छोट पावत। महाराज हो। का भा? इनहू फंदा छोट पावत बा। अरे छोड़ा, दूसरे के लटकावा। ठीक। क्या भैया? आवा तू, आवा हो। तोरा चेक कर ली। अरे यार, सब मिली ढील पर सार सुखाने से महुआ चला है मोलई। हटा यार। महाराज हो। का बा? एकरा ढील परत बा। अरे हटावा ओका। जा भैया, जा। का करी अब बतावा। महाराज क्यों ना हो तू फंदवाई? फंदा इतना जौन है बड़ा बाटे। हाँ, बहुत बड़ा बा। एक काम करा। हाँ। यह गाँव में जा, पूरे गाँव में हेरा। हाँ, जेका मोट समझा, जे फंदा लायक होई, ओका पकड़ के ले आवा, ओका सूली पे लटकावा। ठीक है महाराज। जा यही लगे। ठीक है। जा, जा जल्दी से। ई आदमी मोट बा, खाई सार जैसे भैंसा बा, रुक जा। ए, उठ, चल, चल महाराज दरबार में, आ तोका सूली चढ़ा जा, चल। ए भाई, हमार कौन काम भाई? चला, तुहन गाँव भरे में हेड है पूरा। महाराज कहन, जे मोटवार हो सबसे गाँव भरे में, उही के लेके आया। पूरा गाँव में हेड है, पूरा चौफेर, सब मोटवार तुहन हमें दिखाता। ए भाई, पूरा गाँव भरे में मोट दिखाता है। हाँ, चल उठ, चल, पहले चल उठ, चल। चल, आज तोका हूँ सूली चढ़ाई जाए। जितना मोटाना खाई खाए ना, सब तोहार मोटाई आज निकल जाए। चला, पहले बताओ। ला महाराज, लाई दे। सब मोट टाट गाँव भर में यही रहा, तो मिलबे नहीं की। अच्छा, यह मिला बाटे? अच्छा, ठीक है, तो फटाफट एके सूली पे चढ़ावा। महाराज, हम का करे जौन हमका सूली चढ़ावा जाता महाराज? हमार कोनो गलती है, हम निर्दोष है महाराज। अरे चुप! ई अंधेर नगरिया है और हम चौपट राजा ही, राजा गुरु गोबर सिंह हमार नाम है। हमरे आदेश के पालन जे नाय करत ना, ओकर सूली पे चढ़ा जाइत है। सुन, एकर नापा फंदा, फंदा नापा। अगर एकर गटई में होई, तुरंत चढ़ा दे फट से। ये लगे नापा पहले। ठीक है महाराज। नापा। अरे महाराज, हमार गलती ना है, कुछ ना करे महाराज, छोड़ दे, अरे भाई, अरे महाराज, हमका बचाए महाराज, महाराज, अरे महाराज। होत बाटा। अरे महाराज आए, हमका बचाए महाराज, महाराज आए, हमका बचाए महाराज। राजा साहब, 1 मिनट के लिए सूली रोक दिया जाए राजा साहब, हम इनको कुछ ज्ञान देना चाहते हैं राजा साहब। क्या ज्ञान देना चाहते हो तुम? राजा का आदेश, राजा गुरु गोबर सिंह का आदेश जो हो चुका है, वो टल नहीं सकता। 1 मिनट का मौका दे दें राजा साहब, हमको कुछ ज्ञान देना है इनको। 1 मिनट करो, 1 मिनट के लिए। ठीक है, ठीक है, ठीक है। ओए सिपाही, छोड़ दो उसे, छोड़ दो उसे। अच्छा। और जाओ, मिलो अपने शिष्य से। हाँ महाराज, जा। जा, मिल ला। अरे महाराज, आप ठीक, महाराज, हमको बताए, महाराज, जैसे कह रहा वैसे कह ले। हम करने फांसी चढ़ा देंगे। तोका हम पहले बता रहे हैं ना, हियाँ के राजा बेवकूफ है, ई चौपट नगरी है, यहाँ के राजा बहुत बेवकूफ है। ए महाराज, हम मरा ही नहीं चाहते, हमके बचाए महाराज। अच्छा रुक, जैसे कहा वैसे करे। हाँ ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक बा ना? महाराज, हाँ। हमार शिष्य न चढ़े, पहले सूली हम चढ़ब महाराज। ए महाराज, हम चढ़ब, पहले हम आए रहे, ना चढ़ी। नाही महाराज, हमार शिष्य न चढ़े, पहले हम चढ़ब महाराज। पागल आ का, पहले हम चढ़बे महाराज। नाही महाराज, पहले हम चढ़ब महाराज। नाही महाराज, शिष्य न चढ़े। पहले हम आ रहे, पहले हम चढ़ब, ना, पहले हम चढ़ब। पहले हम चढ़ब महाराज। हम चढ़ब महाराज। पहले हम चढ़ब। हटा, पहले हम चढ़बै। ए सिपाही, हाँ। देखा का भा? का भा रे? का भा? अरे महाराज। हाँ, का भा? महाराज, बताई। एक मिनट, ई बतावा, अपने चेला क कवन मंत्र दहा? अब तक तो रोवत रहे सूली पे चढ़े खातिर, लेकिन अब का भवा, अब तो तैयार होइ गए। तू कहत हा हम सूली पे चढ़बई, ए कहत है हम सूली पे चढ़बई, आखिर का बात है, का माजरा है? अरे महाराज, सूली पे हम चढ़बई, हम अग्गा आया। अरे महाराज, बहुत शुभ घड़ी है। यहाँ आवा, का बात है, बतावा। महाराज, जे सूली पे चढ़े, उ स्वर्ग लोक के राजा बने, स्वर्ग लोक के। स्वर्ग लोक के? हाँ महाराज, स्वर्ग लोक के राजा। अच्छा। महाराज, हम चढ़ब, हम चढ़ब सूली पे, हम चढ़ब, हम चढ़ब, हम चढ़ब सूली पे। अरे? हम चढ़बै। अरे, हम स्वर्ग लोक राजा बनबै, हम चढ़बै। अरे महाराज, हम चढ़बै। पहले हम आए थे, पहले हम चढ़बै। पहले हम चढ़बै, राजा। महाराज, हमका चढ़ाई, हमका। महाराज, देखे, हम हियाँ कोतवाल है। हाँ? ई जवन उनकर ढकेलू छेड़ी मरी है, हाँ। ई हमरे वजह से मरी है। महाराज, एक में सब अच्छा फर्ज हमरे बनता है ना, पुलिस के में। हे, चुप! राजा गुरु गोबर के होते हुए केउ सूली पे चढ़े? अगर सूली पे चढ़े, केवल राजा गुरु गोबर चढ़े। राजा गुरु गोबर कहाँ सकी? यहाँ हम बहुत राज कैले हैं, लेकिन अब स्वर्ग के राजा हम बनब। हम पहले सूली पे चढ़बै। हटा। महाराज, हम ही चढ़ लेते हैं। हटा, ए, खबरदार। अरे, खबरदार। अरे महाराज, अरे महाराज, सुने महाराज, अगर आप ही सूली पे चढ़े, राज के संभाले हियाँ के महाराज, हुआँ के राज सिंहासन मिले? या हमार सिपाही बा। हम संभालब। के संभाली? लेकिन हम स्वर्ग के राजा बनब, इंद्र के सिंहासन के राजा बनब हम। हट जा। ठीक महाराज, ठीक बा। ए सिपाही, सूली पे हमका चढ़ाओ, सूली पे हमका चढ़ाओ भाई। स्वर्ग में हम जाबई और स्वर्ग के राजा हम बनबई। ए मंत्री। जी महाराज। आओ चढ़ाओ हमका सूली पे जल्दी से। चला, चला, नुकरा जल्दी से। अरे भाग भैया, अरे, भाग। चला।